पानी नाई बनाए रही हमरे देवरानी लोग। अरे ललका, काहे इतना उदास है हो? आज बस बरस के त्योहार है, काहे इतना उदास है? हे जिज्जी, काव कही, बहुत कुछ तकलीफ होत है। अपने त्योहार मनाए के का करबे, जो हमार बहिन लोग ना त्योहार अच्छे से मनाए पावे ना। हमार जिज्जी, यहाँ तो हमरे कुल नीके बाटे, लेकिन हमरे नैहरों में कुछ नीक नाई बा हमार जिज्जी। बहुत तकलीफ होत बा हमें, बहुत दुख होत बाटे। काहे हो ललका, काहे ऐसे कहत बाटियो? तोरे नैहरों में कुल ठीक ठाक नाई बा का? तोहर बहिनिया नाई ठीक ही का? ओकर मर्दा नाई ठिकान? ओइसे बाटे, ओइसे भूजत खात बाटे। हे जिज्जी, उहे तो तकलीफिया बाटे। आज हमार बहिन हमरे लगे फोन कइके रोवत रही, कहत रही, "जिज्जी हो, का बोलत है, एक जने फोनवे नाई उठावत बाटिन। आज बस बरस के त्योहार हुए, आज चार रोज से फोन नाई उठावत हैं हमार जिज्जी। दुइ ठो लड़कन के लइके हम नैहरे में परी बाटी। बताओ हमार जिज्जी, उन्हें ऐसे करे के चाही? अब दीपावली बीत जाई तब फोन उठइहैं। ये कहत होइहैं कि का बोलत है, कहूँ फोन उठाइ दे तो कहूँ रुपया पैसा ना मांग लिए।" बताओ, उनके कमाने धिक्कार है हमार बहिनी, जे अपने बाल बच्चन के ना अच्छे से राख पावे, ना खवाए पावे, ना प्योहार पावे। है ना कि नाई हमार जिज्जी? बड़ा तकलीफ है हमरे बहिन के, बड़ा तकलीफ बा, बहुत दुख झेलत ही हमार बहिनिया। हे हमार बहिनी, ई दुखा के घड़िया जरूर छटि जाई। हे दीपावली मैया, हे भगवान रामचंद्र, इनका दुख बहिन के दूर कइ दियो। इनके दुइ ठो बिटिया ही, उनके भाग्य से उनके भगिया बदल दियो भगवान। ई तकलीफिया तो हमहू बहुत हुअत बा ललका। लेकिन का करी हमार जिज्जी, ऐसे जियरा बिसियखा बा, यार वार बैठ जाई थई, तो तनी भर मना बहला रहत है, नाई तो वही हमरे बहिनियम जियरा लाग बाय। अरे रोवे लागत ही हमार जिज्जी, तो बन के पात घहरात है। एस पशु परिवार केहू के ना दिए हमार जिज्जी। ई थोड़ो केहू कहत है आपन माई दादा ना चीन्हो, आपन भाई भौजाई ना चीन्हो, वही साथे मेहररुओ के हाल चाल रखो। लड़के ही तोहरे दुइ ठो, वहू के हाल खबर रखो। नैहरे पठाई दियो तो का कौनो तोहर जिम्मेदारी नाई बाटे? जिम्मेदारी निभाओ। केतके मर्द हो तू, केतना कमात हो, तोहरे कमाने धिक्कार है, जब तोहर बाल बच्चे ना खाए पहिरे पावे, कि नाई हमार जिज्जी? हे हमार बहिनी, काव कही, सबके बुद्धिया एक्के नियर नाई होत है। बहुत संकट होथिन, बहुत दलिद्दर होथिन। अब काव कही दादा, केहू घर परिवार में बोले लायक नाई बा हमार बहिनी। कौनो बात नाई है, मूड आपन सही करो। और का बोलत है, ई बस बरस के त्योहारे दिने मुँह लटकाए हू, नाई नीक लागत है। ठीक बा हमार जिज्जी, कौनो गाना वाना हुए सुनाई दो, तनी भर हमार मुड़वा घूमी जाए, आनंद आई जाए हम्मे। अच्छा ठीक बा, लियो सुनी लियो गाना, सुने में कौन बात बाटे। चटक चुनरी लइके का करबे राजा, चटक चुनरी लइके का करबे राजा। ना लाया हरवा, ना लाया बिंदिया, ना लाया हरवा, ना लाया बिंदिया। सिकड़ी लइके का करबे राजा, सिकड़ी लइके का करबे राजा। चटक चुनरी लइके का करबे राजा। ना लाया लहंगा, ना लाया चोली, ना लाया लहंगा, ना लाया चोली। अकेले चुनरी लइके का करबे राजा, अकेले चुनरी लइके का करबे राजा। बस करो हमारे जिज्जी, अब चले दियो, बहुत देर हुअत बाटे। अच्छा, अच्छा, जाओ बहिनी, चलो अब तुहूँ, हमहूँ चली अपने घर के बहिनी, देर हुअत बाटे। तोहरे घरे आके बैठ गए तो तनी भर जीव आनंद होई गए। और हे ललका, हमार बात मानो, इतना दुख तकलीफ ना सहो, ठीक बा? ठीक है हमारे जिज्जी।